पता नहीं कहाँ रहि गए पवनहा, आइ जाते तो मिल भेटाइ लीत, हमहूँ चला जाइत अपने ससुरार, खाए पिए आई, छुट्टी मिल जात वही लागे। का भा, अभी ना आए, ना आए सभे पहुना लोग? कहाँ आए, आए होते तो यहाँ रहते ना, कहूँ गायब थोड़ो हो जाते। ना जानी कहाँ रहि गए होते तो थोड़ा हमहूँ मिल भेटाइ लीत, नहीं जात रहे हमहूँ। अब खाना वाना बना के रखे हैं, ठंडात है। मतलब गोझिया ओझिया बनाई है? तब। पूड़ी सब्जी बनाई हुई? हाँ, पूड़ी सब्जी गोझिया कुल बनाए हैं। नहीं तो ठीक है, बनाई हो। अउते होइहैं, काहे से रस्ता में यहाँ टूट पहाट रहत बाटे, जनते ही हो। हाँ। तो कहूँ बाझा होइहैं, मोटरसाइकिल में कौनो दिक्कत होइ गई होई। हाँ। हाँ, आवे दियो, आवत होइहैं। हाँ सरहज, अरे बहिनी घर आही, हम बगीवा बैठा रहे। अच्छा, अच्छा। अइबे भाई, अइबे काहे ना खाए पंचमिया, मने हम तैयार हैं हन। हाँ। और बिगाड़ू भाई, का हाल है? ठीक है, गोझिया ओझिया बनवाए रहे बढ़िया से, और गुलगुला बनवाए लिहो। ठीक, ठीक। कहाँ बतवात रहे हो? बहुत हमार सरहज मोहात ही भाई। हाँ। हाँ। फोन किहा रहे। अच्छा, अच्छा। हाँ, कहेन पवनहा जौन है, पंचमिया है, चला आयो। तो हम कहेन, "ठीक है बाबू, आइब जरूर।" कहाँ रहे हो भैया? हमार बात सुनो। हरदम हरदम ससुरारी जाब नाई ठीक परत है। वह हम देख लो, पहली बार अबकी जाइत है, चार चक्कर नाई गए, इज्जत घटत है भाई। नाई भाई, हम जाब। नहीं। यह ले कि सरहज हमार। अच्छा, तू ये बताओ कि तोहरे सरहज जौन बनावत ही, हाँ। सूजी के बनावत ही गोझिया कि खोवा के? सूजी के। हमरे तो हुआँ खोवा के बनत है। खोवा के? और का, पियवर खोवा, घरे भैंस ही भाई, पहले ओका ऐसे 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 करही हम कई के, जब खोवा बन जात है, पियवर खोवा बाबू, और चीनी नाई मिश्री परत है ओमा। हाँ। हाँ। तो का बताई बिलान दास? हम तो जा रहे हैं अपने ससुररिया। हाँ। अब जैसे पहली बार जा रहे हैं तो हम कहें जैसे खाली होते हो तो चला चलते हो। अब का बताई, जबान दे दिहन सरहज से। नहीं, हाँ। यही में न करो बाबू, नहीं तो हमरे सरहज ही बहुत फिट। हाँ। यह। हाँ। दिया तसा। और हमरे शर्म लागत है, बड़ी मजाकी ही भाई। और सार तोहरे कहाँ रहत है? सार हमरे हियाँ ना आए रहत है। हाँ। वो परदेसवे ही। कबो कबो आवत है। हाँ। हाँ, लेकिन ये साइत है ना। अच्छा। लुधियाना में यहाँ वही भड़वईपन करत है। अच्छा। हाँ, काफी पैसा कमाए जात है। हाँ। तब चली? अब चला चलते तो बहुत ठीक रहा सथवा। चलो। बैठो। चलो देखी तो खोवा के गोझिया कौन मेर रहत है। बिगाड़ू भाई। हाँ। यही मेर ना आए। हाँ। ऐसा मुँह में धइ देता लजीज लागी ना, घप घप लीले चला जाबो, 20 ठो खाए लेबो, पता ही ना चली। हाँ। हाँ, पहले भले ना जा रहे, घरा पहुँचाए दे रहे। चल भैया, चल, चल, चलो, चल, चलो, चलो। बताओ, देर हुअन जात है भाई, दिखाए नाहीं परे। हाँ, पता नहीं कहाँ रह गए। दिमाग खराब कइ दिहिन नात बात लोग हमार। अबले तो आइ जाए चाहत रहा। जय राम जी। जय राम जी, बैठो भैया। खुश रहा, खुश रहा भैया, खुश रहा। अरे ऐसे काहे बैठत हो भाई? ऐसे बैठो बाबू। हाँ, यहाँ बैठो। बैठो, बैठो। ये बताओ तो ना। देर होइ गवा रस्ता में। तो काहे इतना देर लगाई दिहो? ए, नहीं, दुनिया परपंच करे रहत है ना। तो ये क्या हुआ भाई? असल में दुकनिया पर रुकेन कि चाय पानी पी ली। पूरा। हाँ, हाँ। अब चाय पानी पियन, हाँ। अब वहीं से चले लगे तो कमला चोराए लिहिन। जा। अब उ जब कमलवा चोराइन, तब जब बैठे लागेन गड़िया पे, हाँ, वही मिला देख ली, बताए दी। हाँ। वही कहती बड़ी ना, का कुल बताया अरे, खरीद के खाए लेते हो भैया, कमला पसंद करो, जरूर रहा चोरावे के यहाँ। नहीं बाबू, पैसवा अब दिए भूल गया ना। अरे, घर के आदमी सब हुए हो, बताए दे, कौन दिक्कत हुई? तब जब तो वैसे तोहरे गाँव में रहत है, उ कुल हटाओ। उ कुल हटाओ यार, बात खत्म करो, का कुल। अच्छा, अरे, तोहरे सब झगड़ा वगड़ा ना करो, बताओ, और बहिनी काहे नहीं लायो? अब बहिनी का लाई, बहिनी बहुत बिजी ही है शायद। ले आओ चाही। बैठ जाओ, बैठ जाओ। सरहज। हमार सरहज में तहार ना हुई भैया। अरे यार, भाई लागे कह दिया तो मने कुछ कट गवा। तू ना कहो। जैसे तहारी के लागत है? हाँ? भाई। नहीं, नहीं, गाँव के हुए, ऐसे कुछ कहित ना, काका का लागत है और के लागत? नहीं लागत है हमार। हाँ। बस सिर्फ का बिगाड़ू कह के बुला ली था। आज तक कुछ कहे? अच्छा। अरे वो तो अपन अपन इच्छा। हाँ, तब। कहो चाहे ना कहो भैया। अभी बताओ, जौने टेम तोहरे सब आए हो है, हम हो जाए रहा रिश्तेदारी में यहाँ। बप्पा कहाँ है तोहरो? बप्पा गए रहे घास छोले, अब आवत होइहैं। अच्छा। वो दिन भर घासे छोलत थी। असल में सत्यार रहा था तो हम उनका भेजे रहे थे कि जाओ दिन भर तू घसिए छोलो। ना, हम तो कहीं मरी वरी के बरतिये में आए ना। अरे भैया, यही मेरे का काहे उल्टा सीधा बोलत हो बाबू? भैया। जय राम बुढ़ऊ। जय राम। अरे बप्पा, एकदम तो संताप है हो, दामाद से क्यों हाथ मिलावत है? कुशल मंगल है। अरे तब आओ का कह ली तब भैया? गोड़ छुई। तू का उनका गोड़ छुई चाह रहा है? हाँ, सभे हमरे घर में कहा थे कि जैसे ही उनके बुढ़ऊ गोड़ ना छुआ जात। ये भैया अच्छा। के हुए? हाँ? गौवा के हमरे हुए। अच्छा, गौवा अच्छा। कोई, हाँ। बहुत बढ़िया कियो भैया कि तो असल में इनके ससुररिया ही ठीक ठाक बनाई है गोझिया बना रहा। तो गोझिया हुआँ सूजी के बना रहा। हाँ। तब ये हमसे पूछिन, तो हम कहेन कि हियाँ जौन है खोक बना। हाँ, खोक तो यह वजह से ये लल्लान ने खोआ खाए गई थी, तब चला। बेटा, ही पान पा उतारो लागत है का? यही कहती तो आए हो। हम कुछ कहते ना है बाबू। हाँ। और तू आपन बतवा जौन काम होए, और हम ना होए तो चले जाई। नहीं भैया, भाई। हाँ, चला कैसे जाबो भाई, तो खाए तो के। मने कोई गोझिया खाए आवा ही यार। अब पंचमी के गोझिया खाए तो सब आवत है, सही तो कहीं, का गुस्सात हो माँ? तो बाबू जैसे वो व्यवस्था करो, कुछ खाना पीना खा हाँ, के आराम थोड़ा पानी वानी पियो, चलो चल के। फिर ओकरे बाद में फटाक से खाना खाओ, कहा ऐसे कि खाना सराय गवा है। पानी नहीं पिया जाई। हाँ। होटलो खाना भाई डायरेक्ट खावा जाई। तब आओ, चलो उठो, खाना वाना खाई लियो, देर ना करो। गोझिया जैसे चलो तो खाना वाना निकालो। 13 गोझिया अकेल खाई है ये। अरे 13 ना 24 खाए, कौनो दिक्कत ना है भाई। 24 खाओ। हम एक्को नहीं खा बाबू, हम खाली पानी पी लिया बस। हाँ। नाही भाई, हम औरत तो खाए पी के जाओ बाबू। नहीं, नहीं, चलो, कोनो बात आओ, चलो, उठाओ। हे ब्रेड प्लेयर साहब। का? अरे, इन्हें सबका जो गुलगुलवा बनाना है करी का, वो दे दियो। नहीं, करिया चीज नहीं खाते, नहीं, काला वैसो है, नहीं ठीक करिया। चलो, चलो, निकल जाओ। चलो। मजा आओ हो, गोझिया वाला। बहुत भी एक नंबर खाना बनाए रही सराय तोहरे भाई। तो कहा रहे हो, खाबे नहीं करे। तबीयत खुश होई गए। 18 खाई गए हो। हाँ। तो ये 18 गोझिया कैसे अमुआए हो? का बताए बिलान दा, तू हर कुछ दूसर बात पूछ ले, वह गोझिया, वह नहीं, तो गुलगुला। असल में यहाँ के वैसे है ना, का पेटहीपन कहा जाता है। ठीक है, कि एक दूसरे अच्छा, तो वह मान लियो, मगर उनके सबके समनवा ना कहा करो, बेइज्जत ना करो भैया। नहीं तो उनके सामने हम का करे खाए जाब भाई, उनके सामने कहा तो तू रिसिया जाए। ओ का कुल छोड़ो। जैसे सरहज के लड़के बाने हैं को तोहरे हो? ना है भाई, कहाँ? हाँ। तब यक्कौ ना है भैया। नीक बहुत लागत ही मगर। अरे यार, तो नीक ही यार, तो तुझसे का मतलब है? अरे मने कह दिया तो कुछ बेजा होई? ना तो ना कहो का कुल तू। ई का है? ऐसा है। देखो, कहूँ सामने वामने ना कहो ना, तो फिर जान जाबो ही लागे। अरे शांति से खाओ, बैठा रहो। का झगड़ा करत हो? कुछ ना है, कुछ ना है। असल में यहाँ ना, हाँ। इनसे हम ई कही थे कि जैसे नात रिश्तेदारी में जाओ, हाँ, हाँ। तो ई ना कि 18 गोझिया खाए जाओ भाई। अरे खाइन में कम परा हो तो कहो और मंगाई दी। आय? और कहो मंगाई दी। खाबो? तू खाए ले भैया, हमें नहीं असल में जैसे का पेटहीपन कहा जात है। अरे ये बताओ बाबू कि जेकरे जितना क्षमता रहे उतना ही खाई आदमी। नहीं, नहीं, सही बात है, सही। बेटा बस एन ते कहूँ धैली? नहीं, नहीं। अब वह पिया 18 खाओ, 18 खाओ। हम देखे न, कुछ बचबे नहीं करा है, तो चुरखुनी घर बचा है। तोहरे अरे का? खाइन है, तू हो पाउन है, एकदम बहले, बहले हो का? अरे तो हम दुई खाइन, 18 बहुत अंतर हुआ था ना। एक काम करो भैया ना, हाँ। हम चला जाई थे घरे। नहीं, नहीं, जाओ ना। नहीं, जाबे हम। साथन चलब हम। अब बस संझा खा तो कहबो तू तीन बोटी खाए, हम एक्के खाए। तो संझक तो बकरा बनी। अच्छा, एक काम करो तोहरे सब, अब आराम करो, खाना वाना खाए हो। हाँ, हाँ। अब हम जाई थे रिश्तेदारी में थोड़ा। अच्छा, अच्छा। हम हो जाई खाए आई ना। न जाते तो ज्यादा ठीक रहा। ससुराल जाबो? जाए परी बाबू। ससुररिया जाबो? हाँ। हाँ। तो रुकबो हो रतिया हुआँ? अब रुके तो कहा रहे कि ना, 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 रुके ना, ना, हम चला जा भैया। अब तोहरे घरे नात बात है, तब तू हुआँ रुक जाबो, तब के मने हियाँ खातिर भाव करी हमरे सबके? तो है ना हमरे दुल्हन। अरे तब दुल्हन ही, तब कहाँ ठिकाई है? हाँ, वो बजरिया में के जाई उ लावे बकड़वा। हाँ, इहो बतिया फंसत है। दरुइयो मंगा ले। अरे, उ कुल तो अइबे करी। नहीं। काहे? दारू हियाँ ना हो पाई भैया। दारू ना हो पाई? तब, अरे, बहुत परेशान ना हो, सब मिली। बात, बात, बात। देखो, तब जाओ, घूम आओ। हिसाब से लेके आयो, नहीं इतना पी ली ना पेटहा है कि का बताई। अरे, परेशान ना हो, हम हिसाबे किताब से काम करी। तीन बोतल खींची। अच्छा, चलिए। जाओ बाबू, जाओ, जाओ, जाओ। आराम से आयो, जल्दी आयो। बोल रहा हूँ। वल्ला बनाई तू वल्लो। तोहार ससुरार हुए, तोहार सार हुए, तोहार सरहज हुए। हाँ। हाँ, अपने गाड़ी में खोंच ले, बिगाड़ू चले। नहीं। नहीं, नहीं, बाबा। साथे चलाई परी भैया, इसे कहीं साथे और साथे जाए परी। साथे जाए परी? तब। तो हम जाए थे कहूँ चौराहा होटले बैठा रहा, नहीं दूसरे घरे बैठा रहा, ऐसी हम ना रुका बिलान। नहीं, अब चुप रहा, हम कुछ नहीं कहा। नहीं, हम रुकबे ना करब। कहो चाहे ना कहो तू। नहीं, अब तू कौनो चीज नहीं बचा। अब बस सार तोहरे गए पे सरहज तो नहीं, उन्हें सब बेइज्जत करबो हम तू। नहीं कहा। नहीं, हम ना रुका। भाग, अरे, हरामी कहूँ। सरहज, तब से हम अकेले खटियो बैठा नहीं हो, नाई कहो कि वहीं चली आई हम। अरे, अइबे रहे, लेकिन तू एक जन का सथवा लेके आ हो। नाही, उनका हम भगाए दिहन। असल में हाँ, बहुत वो आदमी हमें पसंद नहीं लागत है। बहुत पेटहा है, बहुत लालचिहा आदमी है। हाँ, वही अब कुछ कही तो हंसी मजाक तो बुरा लग गया उन्हें तब। वह चीजें भगाए दिहन, गए हो, अब ना आए। हाँ। और का? जाए दियो, अच्छा भाई। उनहू ना आए बही। साला साहेब मेरे। हाँ, अभी ना आए। और उनहू चला गए। तब? कहो जीजा, इनका काहे भगा दियो रहा हो? के का? इन्हें कहिया। अच्छा, ई बताओ पहिले। हाँ। जब तू बैठ के बदतमीजी करबो, पिटाही कइ लिहिन ऊपर से, ऊपर से कह दिन तो गुस्सा थे। जब उनका पिटाई कौन बदतमीजी कर? और रोक्या ना। हाँ। हाँ, कि ना जाओ, ना जाओ, अपने भाग गए। अपने भाग गए। तब ये बताओ, तू सथवे वाला लेके ऊपर से पेटहा पेटहा उनका बनाओ, तो गुस्सा यहाँ ना होए? असल में कह दें तो कोनो बुराई होई कि तो खुद अपने आप पे कहते हैं पेटहा हन। हम ना बार रात में रुकब तोहरे लगे वाला। बिल्कुल वल्ला, हमें कोनो दिक्कत ना है। एकरे लगे ना वल्ला। रात रुकबो? हाँ। अच्छा ठीक है, रुक जाओ, लेकिन आराम से रुको। अब वही मेरे काम ना करियो कि जैसे कहे पर जाए केहू सामने कोनो बात। अरे उनका पेट हो, हमार पेट हो, जौन इच्छा कही जौन खा बाबू। हाँ। और जौन इच्छा कही जौन पियब, जहाँ मन कही जहाँ बैठा उठा। अबे ना बोले। रास्ता में सियान जा रहे, हुआँ बलाई लिखा है बातें हम। ना देखे तो निकल जाते घरे। निकल जाए, देख चाहे सब। अब फिर कहा बब्बे तो गुस्सा आ गई है। नहीं बाबू, हमरे मारे ना कहो, तो अपने घरे ले जाके चाहे मारे, चाहे पीटे, चाहे गरियाए। अब फरहाद से पूछो कि रहे कि ना रहे। रहे कि चला जाए? अरे अब मेहमान हुए तब रहे। देखो, मेहमान का कदर फरहाद कह दी तो पक्का है, अब रहो। रहा का है ना, हम तोरे कहे चला जा। ना, जैसे सरहा जब कह देती, तुरंत भगाई दी, तो मत दिया न लागत। मने सरहज के तू खरीदे हो? सार कहा ना रुको, सरहज कहा ना रुको, तो हम चला जा। तब? अरे यार, बा हमार कहा मन है कि तहार कहा मन है? बस ठीक है, रखते हो ना, हमें का करे के भाई? रुको, हम तो खुदे बलाई लेके आए रहे। आओ तब का करा जाए, बैठा उठा जाए। ये खड़ा का करबो, चलो खटिया बैठो उठो। आओ। आओ तू चलियो, आओ। हम ये नहीं रहा। अरे यार, तू यही का करतो ना बैठो तो हमरे घर में घुसर के रहबो। असल में हमें कुछ बात बतवाए के रहा भाई। देखो, हमरे घरे बस मेहरारू ना आई। हाँ। खाली हमरे दुल्हन ही, हाँ। तो उचित पर बाटे कि उनके लगे ही बैठो। अरे यार, तो हम तहार वो होई तब मने बैठी ना। अरे तो इतना मतलब हमरे घरे ना खुला छूट मिला कि घर में घुसर के रहो। जाओ बिगाड़ू तोहरे सब, जाओ हम आई। नहीं, साथे चलो तो बताई। चलो। आखिर तू नाक काटे लाग हो। अब तू कालिया घर का बगलिया खड़ा बैठे हो है। चलो। आओ, चलो, आओ। आओ। कहो साले साहब। हाँ? सरहज कहाँ चली गई यार? तब से 10 मिनट हो गए। नला लग गए हुई, आवत हुई। पता नहीं कहाँ मन नहीं लागत, हम चला वाला जा। ओकर दहिजरा पूते के समझाए नहीं पावत हा, बड़ा हरामी है, सीटी मारत है। कौन मारी थी सीटी? वह जौन लेके आ हो तू। अरे यार, ऐसा मन नहीं का हमरे मोहरम ना लेके आओ करो। बताओ, कबो हाथ पकड़त है, कबो कुछो करत है, गरियावत है हमें। लबलबा तू ही तो रहे, जब हम कहे ना तो काहे बलाई लेके चला? अरे हम का जाने के इतना बड़ा सार छिनरा निकसी। कहाँ गए सार? गोरा होगा तो बताई। बिगड़वा रे, कालियावा। आवत होई सार। आवे सार, बताई थे उनका। उनका था ना बड़ा हिम्मत सार का कि सीटी मरी है। माने ना बात झूठा बहुत है सारू। आवे दियो, आवे दियो सार के, बताई थे हम। आवे दियो सार के यहाँ। का हो रहा है भैया? ये बताओ सारे, ते हमरे मेहरुआ का देखा सीटी बजावा थी सारे नहीं का? का करे नहीं रे? यही पाए तुम्हें बलाई लाए रहे अपने ससुरारी, हमें दबाए दे, तब मर जाबो नटैया। हाँ। कहाँ सीटी बजा रहा? यहाँ। कहाँ, पूछो, पूछो, कहाँ पर? हाँ, तो का नलब गए हम पनिया भरे, तुम ना मारत हो सीटिया? अरे, जैसे सत्यार बैठा रहे तो गाना का धुन सर, हमरे मेहरारू का देख के गाना का धुन पकड़ाई बा। धुन पकड़ा ना, इतनी बताओ तो, आज तक कितना शास्त्रीय संगीत सीखे हो तू? कौन? भाग सारे हमरे मारे पे, भाग। धुन बताओ सारे हिला के। अरे, वही कह रहा के थाम वाला। सारू, देखा था। भोजपुरी गाना का धुन पकड़ा था सार। वैसा सारे गाय देते हैं, गुतवा है। ये हमरे बाहर कह के हिला के चाहे ना तो मार के बोलिए बसार के यहाँ हम। हम तो कहते ले आओ मार दो। रुक जाओ, लइका आए, हम लइका आए तो ताक जब सारे निकल भाग से, भाग सारे। अब दोबारा जिंदगी में यहाँ इससे कहूँ 2-4 किलोमीटर के एरिया में दिखाई न पड़ो। हाँ। और हमरे साथे जिंदगी में कहूँ जाए ना। हाँ। कटहीपन के हो सार, ओकरे बाद अब छिनरी पुतारी आयो तू। अरे एकर रंग रूप देख के सार एकदम लंडूस लाग रहा, लेकिन हम जानिए हमरे के ना होई। तू कैसे जान पाए? तो गाँव कुल कहा थे? बताओ तो सारे, देखो तना उम्र हो के काजल लगाए चलत बाटे। अरे महा छिनरा, भाग सारे, भाग, भाग। दिखाई ना, जाओ। सीधे जाओ घरे सार। कही तो हमार बात तू मान लिया। जीजा, बात सुन लियो। हाँ। ये हमरे का इरा गैरा मनई का हमरे बाहर पर दोबारा लेके आए, उन्होंने तो हुक भगाई देबे हम। नहीं, हमें ना भगाओ। तू कहीं नहीं कुल मिलत आदमी मिलत बाटे और क्यों नहीं मिलत बाटे? अरे अब ले आए रहन भाई, हमें का पता है कि यही में निकल जाए, बेइज्जत कराई दी हमें। सार एक दिन रुके तो सीटी मार दिन, 2 दिन रुकते तो का करते? अब पता नहीं का करत सार। का करत, का करत, अब मरबो करत सार का चप्पल हो चप्पल हम। अच्छा तो अब निकल जाओ बाजारी और सरहज बैठे हैं, कुछ ले आओ खाई वाई। नाही, उनहु चली हैं। बा, उन्हें कहाँ लेके जाबो भाई बाजारी? हाँ, तो बैठो, हम आई बाटे, बैठो ही, आई। अपने जीव के बवाल पाल लिहन। तो सरहजिया तो एकदम टंच रही। हम सोचन कि सीटी मारी, क्या जानी लाइन पर आ जाए, मगर उ भैया खरखर ही मामला बहुत टाइट ही, हाथे ना आई। अब हम का करी, जाई तो कहाँ जाई, यह दुनिया तो संझा हुअन जात है, और पैदरे घरे पहुँच ना पाइब। बड़ी बवाल है भाई। चलो देखी थे कुछ अगर साधन वाधन मिल गए कहूँ तो चला जाब, नाई भगवान मालिक हैं। का रे? हाँ। आज तो पंचमी है, कौनो सहारो ना इधर उधर से कि नेवता आई जाए। अब कहाँ से नेवता आई, तू ही बताओ। अम्मा पापा तो निकली नहीं, कौनो रिश्तेदार आज होइए ना है कौनो। भाई भौजाई वो पूछते ही नाहीं है। माई दादा होतिन तो पूछबो हमरे घरे चार ठो रिश्तेदार होते, खवावा पियावा जात बढ़िया, कितना नीक लागत। नीक लागत। कौनो त्योहार का त्योहार को जनबे नाहीं करे। बाबू। हाँ भैया। ई रस्तवा जैसे रोडवा पर निकरा है। कहाँ तुहें जाए के जैसे? अरे हमें जाए के ना, हमरे बारे में ना पूछो बाबू ना। बैठो, बैठो। हाँ, बैठो, हम बहुत परेशान हन। थका थका लागत हाँ, बैठ जाओ बच्चा। के हो? तोहार दुल्हन हुआ? हमार मलकिन। अच्छा, अच्छा। वो का कुल ना देखो, साड़ी वाड़ी ना पहरत ही। नहीं, ठीक है बाबू, गर्मी में ना पहरे जौन ठीक है। ये लिए कि साड़ी लपेटे घूमो कहाँ ठीक रहा। गर्मी ज्यादा। हाँ। बाबू, ऐसे तू कहाँ जात है? असल बात तोहरे गौवा में आए ना हम ब्लड प्रेशर खिया। जाना था हो? ब्लड प्रेशर, अच्छा, वो वैसे रे बगलिया। हाँ, बगलिया ले पुरवा पर। हाँ, तब? हाँ, हाँ। तो जौन है बिलान दास उनके बहनोई हुए। हाँ। तो हमें लेके आए रहा। हाँ। कहिन कि चलो आज पंचमिया नाई है, हाँ, कहिन चलो खाया हो। हाँ। तो भैया आएन उनके घरे। हाँ। कौनो व्यवस्था नाई है यार, ना गोझिया, ना गुलगुला, आलू हतत हतत काटे रही सोझे सोझ, हाँ। और भात। हाँ। उहै बनाए रही, जौन है परसिन कि चलो खा लियो। हाँ। हम कहन हमरे बस की बात ई कुल नाई है। देखा तो जेकरे नात बात है, तेकर कदर ही नहीं है, जेकरे ना है, ते बताओ। तरसत है नात बात। लेकिन सारे हमें लाड़ पकड़े के बुलाई लिए, जब व्यवस्था ना दे पावे तो। बस हम कहनी आलू भात हम ना खाएन। हाँ। बस उठ के चल दिहन। आखिर में जब कोनो चीज आटे ना तो का करे इंसान? तब, और हम खर खर मनई हन बाबू। हाँ। और भगवान हम बिल्कुल संपन्न किहा हमें धन दौलत से। तब तू आए का करे गए हम ना? अरे, साथ ही रहे। अच्छा। तो कहिन बाबू चला चलो, हमरे ससुररिया पहला बार नेवता है। हाँ। तो ना चलबो तो नाई ठिकाई। बतो चल। तो हम चला, हाँ। हम ही नाई जाना ना तो नीच है। ना हम ना आई। तब जैसे कहाँ जा रहे हो ऐसी? अब सोचन हा कि अब जाई कोनो साधन उधर पकड़ ली अपने मोटरसाइकिल पे। साधन ऐसे 12 किलोमीटर कुछ ना मिली। हाँ। हाँ, 12 किलोमीटर जाबो तब जाके ऑटो मिली। तब बाबू अब का करी, अब कोनो मेर जाबे करब भगवान भरोसा। अरे नाई संझा नहीं, यही वाला ना करो। कहाँ जइबो अकेले? देखो, जैसे हमरे नात बात ना है। अच्छा, अच्छा। तो हमरे सोचा रहन कि वो आए जाए घरे, खवाई पियाई, हमरे सब बढ़िया से कुछ कर लिया जाए, हाँ। त्योहार मनाई लिया जाए। सही है। तो हम तो कही था रुक जाओ आज रतिया तू। हाँ, आज रुक जाओ, कोनो दिक्कत ओहो, ठीक है बाबू। रह जाओ, खाए पी लियो, तब जाओ नहीं चिंता। कोनो ना है, हमरे सब कोनो वही में ना है। हाँ। हाँ, हमरे बहुत इज्जतदार हैं, हमरे तो ये परानी रही था बस। हाँ। अच्छा, अच्छा। और केउ ना है हमरे घर। लड़के वाले बहिना है? ना, ना। नाही, आगे पीछे मेरे लोगन के केउ नाही बाटे, बस दुइये जने। ये सोचा जात रहा कि ना, नहीं तो भगवान से दुआ करब। हाँ। हाँ। काओ? कुछ के लड़के वाले भगवान दे दियो, यस मनई का। तोहरे बहुत ठीक ठाक मनई हमें देखा था। अब वो तो अभी हमरे ट्राई नहीं के है ना लड़के वालन के। अच्छा, अच्छा। हाँ। अभी पूरा शादी उमरिया भाई पूरा परा है, पैदा कर लिया जाए जब मन कही जब। तब घरा कहाँ है बाबू? तो घरा वो बगलिए तो। अच्छा, अच्छा। यही जनते हो कितना गर्मी पियले है। हाँ। चल, चल, घरे लेके चल रे, हाँ, खाओ पियो, जब बेचारू का थका हारा ही। चलो बाबू। आओ। आओ। देखो भैया, यहाँ हुआ हमारे। बहुत बढ़िया है बाबू, जवन है, हाँ। बहुत बढ़िया है। अब सब तोहरे लोग मनई बहुत ठीक हो। अब कौनो टेंशन ना है हमरे, मतलब जैसे हैं ना दुई जने, बस बहुत सुखी रहा जाए। बस, बस, बस। और घर द्वार आप सबके वजह से देखते हो। अरे सब कुशल मंगल है, जौन भगवान दिहा है तुहैं, सब वही में स्वस्थ रहो, मस्त रहो। तब बैठो ना। हाँ। हाथ गोड़ धोए का आओ, चलो खाओ, चल हाँ, निकाल खाना ही लागे। निकाल। हाँ। तुरंत आओ घर में आओ। ठीक, ठीक। हाँ। तो कैसा मजा आवा? बैठो। अरे भैया, खाना एक नंबर बनाए रहे दुल्हन तोहरे। बात रहा ना, जैसे हमरे सबका पता ना रहा, हमरे जानी हमरे दू जन का खाए खाई से ज्यादा आइटम वो ना बनाए पावे। सब्जी में कवन मसाला डाले रहे हो भाई? अरे अच्छा मसाला हम डाले बहुत एक नंबर मजा आई गे भैया। अब हमरे दुइये जने रहे थे, वीआईपी जान लो, सब खावा जाता। हाँ। हाँ, अब खाई। ऐसे हमरे, हाँ। हम थोड़ा रंगबाज है ना। हाँ। जाई थे जब होटल वोटल में खाई, हाँ। जब कौनो लावत है बेटरे खाना ना, जब बढ़िया रहता तो उन्हें टिप दिया जाता है 2-5 हजार। ये टिप का हो? अरे ऐसे ऐसे खाना के बिल अलग दे दिया जाए, हाँ। और टिप दे दिया जाए, तो मना हमार उहे कहत है। अच्छा। हाँ। खाना एक नंबर बनाई दुल्हन तोहरे, तबीयत खुश होइ गए। तो टिप दिया था? ये टिप दी थे 5000 रुपया। हाँ। ल्यो। ये रहाई दो भला। रहाई दो, अब नात बात ये हमें ना करो ना। अरे अब सर, नात बात तो हमें माने हो, तो इन्हें हम हो कुछ माने। ल्यो। अच्छा, ले ले, ले ले। अब दिया था इतना प्यार से तो नहीं ली। धइ ल्यो। हाँ। तो एक काम करो। पैसा की नाई कमी है तोहरे सबके दुआ से। हाँ। हाँ, 4-6 करोड़ रुपया खाता में बैलेंस रहत है। हाँ। हाँ, बप्पा हमरे पियल के रुपया कमात है, हुआँ रहत है अमेरिका। अच्छा। तो अरे चाय। अरे हमार इज्जत तो हमरे घरे अइबो तब जनबो। हाँ। हाँ, हम बिलान दास के अब बिना अंदाज के ससुर के साथे आए का? हाँ। आपन का बताई हाल? अरे अब जान लो, हमरे रिश्तेदार होइ गए ना बाबा, जाए तो अब एक काम करो, हाँ। तो खायो पियो वल्लो बैठो आराम से। हाँ। और वही जोन व्यवस्था ना रहा, शाम के टाइट व्यवस्था करी थे तुम्हें खातिर। अच्छा। जाए थे हम बकरा लेके आए थे, तब फिर संझा के दारू वारू पिए थे। हाँ, हाँ। तो वहाँ कौन ब्रांड? हमारे मेहरारू कौनो दिक्कत ना है, पियो खाओ वैसे। सब ले आयो, चाहे जौन बढ़िया वाला ले आयो। हाँ। हाँ, इंग्लिश ले आयो। इंग्लिश ये आई, चिंता ना करो, वल्लो बैठो तू। ठीक। हम जाए थे लेके आई। तब बैठबो ही कि जाबो घरम? ना, अब जिसका हम जाए, घर ही में जाए, नहीं बैठी रही, कौनो दिक्कत ना है हमें। अरे कुछ कंगन वंगन बनवाए ले सोने का। अरे तो कंगन वंगन कहाँ बनवाए गटई में कुछ ना है तोहरे। हम अच्छा ही नहीं लागत है ना। इतना सामाजिक परिवार देखात हो तोहरे लोग, तो पहरे ओढ़े रहा करो। हाँ, अब कही थे इनसे कि पैसा कौड़ी तकलीफ है का? तू सो ना, हम आई थे घर में से, थोड़ा काम बा। ठीक, जाओ। हाँ। वाह रे करम, जहाँ टो जहाँ नरम। तो पौना कुछ पानी वानी मंगाई? पानी वानी का करब, चली थे, काहे से कि बहुत होइ गवा दिन। अरे अब रुको भाई, कहाँ जात हो घमाओ? नाही, अब नाही रुकब। हाँ। अब चली, फिर चलाइबे, कौन दिक्कत है? अच्छा ठीक है। हाँ, लेकिन एक चीज है, सरहज का गोहराई दियो। वही तो गोहराए हैं। और सुनबो ई? का? जैसे हम ले आए, ओका कहती जैसे माख्यौ ना, वो रहा बहुत हरामी। अरे रात गई, बात गई, वक्त दिल पर हम ना लिहन है। जात रहे। सरहज अब जाइत है हम। तब ठीक है पहुना, जाओ फिर चला आवा करो, खाली त्योहारवा में आवत हो। अरे तब कब्बो जब फोन लगावे कोई तो हे लगावत है, अपना लगौते नाहीं हो। अरे अब लगइबे, असल में उनका मोबाइलिया होइ गया खराब। अच्छा। ओकर जौन बटनिया मिलावे वाला लाइन, मतलब नहीं तो हम रहा। अपन मोबाइल दे जाई, हम दूसर ले नहीं बनवाएन भैया, सही होइ गवा अब। हाँ। हरेर की बटनिया नहीं काम करत रहा। तो उ नंबर हमरे लगा हइये नहीं बाबू। मिस कॉल मार दे अब तोहरे नंबर अब ना। नहीं तो अब्बे का करे, लाओ ले ली। ले लो नंबर वाला, ले लो। ये लाओ ले ली, हम मिस कॉल मार लियो। व्हाट्सएप चलत होई। हाँ। हाँ। व्हाट्सएप, इंस्टाग्राम, फेसबुक सब चलत बाटे। तब जैसे ही रात बिरात हम फोन लगाइबा, ये ना रही है, ना पकड़े। हाँ? अरे पहुना रुके तो जा गोस मछरी ले आओ। तोहरे का पहले खवाएन सन पता हो? मने हम नहीं पाएन तो उन्हें खवा हुए तहारे एहने ना कहाओ। अरे जब तू जाए लगे तब आए, अकेल बतावत है भाई, तो कहाँ रहे? मने रोजे तो हम बताई थे। और को मैं नहीं, जब से आए जीजा, तब से कई चक्कर तू बतायो हमें। अरे साहब, तब तू खेते बारी में ना जाते हो, हरदम हम खेतवा में दौड़ा रही थे, तब तू ना लायक होइबो, हम खोइबे। असल में जीजा बता दी इनका कहाँ ड्यूटी लगाई है ना, कुल परनिया में नहीं है। हाँ। खाली साँड़ रखावत है खेते में यहाँ। कुल का हो, लेकिन बूढ़ हमें ना कहो। का बूढ़ा नहीं? अरे ना भुला गए ना भैया, कल ये पैदा भया है। तो बुलायो ना हमें हो। अब बरहियो रही ना करन, वैसे उद्घाटन भवा है इनके, जान लियो। अच्छा, अच्छा। हाँ, बस खुश हो। अच्छा, तब बुढ़ऊ चलित है। अरे रुकाओ भैया। नाही, रुकब ना। ई का है? अब घरो जाई देखी। अब जैसा सोचो। नहीं ठीक परत है ज्यादा दिन ना। सरहज हम जाइत है तब। ठीक है। फिर बाद में अइबे। हाँ, ठीक है। अच्छा, ठीक है, तब चलो। हाँ। आराम से जाए, पहुँच जाओ तो फोन वोन मिलाओ। ठीक है, अब सुनो हमार बात। हाँ। वो हमरे गाँव के अगर कहूँ तोहरे बर बाजारी में दूर दूर तक, वैसे तो आई सार ना, वैसे डांट दिहन है। मिल गए, तुरंत फोन लगाओ ना, फोन का लगा मार के गोड़ा तूर दियो सारे। हम ना मरवेबे, ना कुछ करवेबे, अपने बप्पा का चिन्हाई देबे, हाँ। ये जाके काट लेहें बस। काहे काटे बौराई जी हो? बिसहा है ना। बिसहा है तो हमार। अरे भाई तो ले जाओ, कहूँ सुई लगाई दियो। लगवा ना चकत बौरान कुकुर इनका काट लिहिस रहा। हाँ। तब से इनके किनारे उतना हम ना रहित बाटे, रेबीज फैल जाई है ना। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है, तब जैसे चलित है अब हम। ठीक है। यह रुका उचित ना परत है। ठीक है, चलो। पाए लगी बुढ़ऊ। खुश रहो। दूरी रहो, दूरी रहो, नहीं तो भाई काट अच्छा, वाट लियो। हमसे तो मिलाई लियो। जय राम। तब सरहज जाइत है अब हम। हाँ, ठीक है, जाओ। पाए लगी। खुश रहो। यका कुल साथ तुहा बताओ के कह रहा। तब का काटे है कुकुर तो बताई ना। भाड़ुआ खती। लाओ जल्दी हुआ अपना ठीक है, घरे में बाहर आई थे कहूँ। अपना तो टोपी लगाए हुआ, गाड़ फाटा जाता है। तो का करी हम? हम है, हमें खातिर कुछ ना लाई पाइन है। का करत हो बाबू तोहरे लोग? अरे भैया, और का हाल है? बढ़िया है हाल चाल। हम जागेन तो बोला रहन, हाँ। तो देखेन तो कोई देखबे ना किहन। ना, तो तो हम कहन चली वही वरिया देखी ना हुआ। तब आओ यार, छाहे भाग आओ। आओ, आओ, चलो। बड़ा तेज घमवा बा। घमवा तो बड़ी घाम है बाबू, गर्मी बहुत लागत है। तो काहे तोहरे लोग घामे में परेशान रहत हो? जब जूड़ होए तब कौनो काम करो। मने दुल्हन तोहरे टोपी लगाए गई रहा। थोड़े रहा है, कहन लाओ कह लिया। हाँ। तो ई कहबे रहन ना, हाँ। कि जैसे तोहरे लोग के बहुत एहसान मानब। हाँ। और जीवन भर मानब। अब वो तोहरे लोग बहुत हमें जौन है हमार इंतजाम की हो, सेवा दी हो हमें। अरे वो तो हमरे का फर्ज होत बना रहा। हाँ, तो अब हम जाई थे घरे बाबू। घरे जात हो? हाँ। ना, जैसे तू रहत हो तो उतना हमें ठीक लाग, हमरे सबको अच्छा जाने लागत, ऐसे लागत कि इसे हमारा परिवार है नात बात हमरे जाने है ना भाई, तक यक्को केहू आवा ना है कब्बो। हाँ। हाँ। और परिवार घर रहत हो कितना हमें बहुत नीक लागत है जब तू रहत हो। हमको तो ठीक लागत है। हाँ। जैसे मुँह के बोलारो केहू रहत है ना, हमरे दोनों हरदम का बतुआई। बतिया यहो सही है। तब? तब जैसे कै रोज हम रहा बाबू तोहरे घर। वो तो तोहरे ऊपर है, जब तक रहे चाहो तब तक रह सकत हो। 2-4 दिन रुकते हो ना। नाही, जाए दियो। ना, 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 यह में ना, ना ठीक पड़ी है। अरे मलकिन के कहे तो रुक जाओ। अच्छा, तब ठीक है बाबू, जब तोहरे दुलहिन कह दिहिन, तब रुकब। बात ना, ओकर कुछ तो टेंशन ना लियो। हाँ। जैसे हमरे सब यहाँ चाहित है कि हमरे सबके घरे केहू रहाए, उठे, बैठे, बोले, यह मतलब तोहरे नात बात है नहीं। कब्बो केहू कोई कब्बो आवन ना है मोहारा पा। कुछ हमरे जाने ना है बाबू, नात बात घत केहू का। नहीं, नहीं, ठीक है। चलो तू बैठो, हमरे आइत है। ठीक है, आओ। हाँ। बैठे थे खटिया। ठीक, ठीक। आओ चल। का करी, जीव कचाई गवा। अब हमरे एक जने हैं तो यार ओहर पता ही नाहीं रहत है उनका। अब अकेले हैं, अब कुछ मन नाहीं लागत है। अब सोची थे कि पहुना आइ जाते तो वह रहे तो नीक लागत रहा तनी भर। लाओ फोनवे लगाई दी तनी भर उनके लगा। हेलो। हेलो। हाँ पहुना, अरे कहना चला। पाए लागी। खुश रहो भैया, कहना चला आओ तो कम से कम अच्छा लागे, तू रहो तो नीक लागत रहा। अरे यार, तू फोनवा नाहीं लगाए, तो हाल चाल नहीं। अरे का करी, तब घरा रहत रहे तो हिस्सा नाहीं लगाए, अब घरा नाहीं है, अच्छा नाहीं लागत है, तू रहो तो नीक लागत रहा। कहाँ चला गए हो? अरे वो पता नहीं, यहाँ बाहर गायब रहत हैं, उनके कौनो भरोसा ना है। हाँ, मतलब जैसे अकेले रहा तो वो दिना भर यहाँ बिजी रहा। हाँ, वो यहाँ बिजी रहत है, अकेले बैठी रही थे, अच्छा ना लागत है। अब ठीक है, कहिया जइहा, कहाँ जइहा चलाई? अब चला आओ, आजे चला आओ। आजे आ गई? तब नाहीं है, चला आओ। बस, बस, तू 15 मिनट रुको, हम आई थे, जब भार, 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 भार पूरा चलवा मोटरसाइकिल। हाँ, ठीक है, आओ जल्दी से। ठीक है, तो हाँ, ठीक है, आई। हाँ, ठीक। कहो, ई मेहरारू हम्मे चाहत ही हम्मे जान। मने दुइ रोज होइ गए, अबहीं कहत ही ना जाओ, ना जाओ। अउ नीक हमहू खूब लागत ही। तो एक काम करी, लाओ ट्राई मारी तो, अउ लम्बा लम्बा फेंकी दिहन है, अउ हमरे जाल में के जानी बाझी जाए। उन्हें का पता है कि बिगाड़ू कितना गरीब है। गरीब ना होए तो हम पैदल आइत इनके सार के साथे। तब जाइत है ट्राई मारी, देखी तो अकियल पाई तो कहब खुल के आज। कहाँ ही बताओ, आज तक फोन नाई लगाई ना। अब यक्का चक्कर हम आए ना, सरहज हमरे फोन लगाए थी। सरहज! आइ गयो? हाँ, आइ गए। है ना भाई? नाई है, तबे तो बलायन है। हाँ। तब तो बहुत याद आवत रहा तोहारी, कति बलाइ लिहा। याद आवत रहा? तब। मने पहले फोन लगाव रही, हमें नाई बलाव रही, चक्कर हम आए तो यही मेरे महाराज। अरे तो पहले के बात कुछ और रहा। हाँ। हाँ, अब की आए 2-3 रोज रहे हो, तो यही से अच्छा लागत रहा हमें थोड़े सबके सथवा। हाँ। और न जानत हो कौन मेर है। हाँ, हाँ, सही है, सही है। यार भर बात बिलात है दिन भर, रात भर। समझित है हम। तब। अच्छा, ये बताओ कि जैसे जौन हमरे सथवा आए रहा पहले, हाँ। वो तो ना तोहरे इसी आए रहा घरे वरे? नाहीं, हमरे घरा तो ना आए हैं। नहीं, घरा ना दिखाई पड़ा, हम फनवे पूछबे रहन, तू से भुलाई गए ना। ना, लेकिन बड़ा छिनरा है, ओका ना लेके आयो हमरे हियाँ। अरे, ओका हम जिंदगी में ना लेके आए, कहूँ ना लेके जाबे हम। हाँ। तब सरहज अब यह ना आई, यह ना बैठो। हाँ, यह ना बैठो, चलो, बाहर बैठी। बतुआवा जाए। हाँ, वैसे बतुआवा जाए। हाँ। का पहुना हर बात का बताई तुम्हें, अब वो यही लायक होते तो 20 साल बीत जात, लड़के वड़के ना होते। अच्छा, अच्छा, तब अब हम जान पाए, भाई भर हम जान ही ना पावत रहन। तो कहूँ आए ना जा। अरे, आवा करी है। कहाँ गए हो बाबू? कोई देखात ही नाई है घरा, उनके दुलहिनौ नाई देखात ही, ना अपनै देखाए। होइ सकत है पिछोरा लकड़ी उकड़ी तूरे ना गई हुए। देखी तो। का करत हो ऐसी? यह करौन खात रहन, खट्टा खट्टा लागत, बहुत नीक लागत है। कहाँ गए अपना? बजारे गा है। अच्छा, अच्छा। तो गयन घरा गोहराइन, कोई देखबे ना किहन, तो हम कहेन चली पिछोरवा देखी। ना तो सत्यार बैठी रहे ना, तो ई पेड़वा तो ई तो लगाए रहन। खट्टा होवत है। बहुत नीक है, तो खाए के देखो। जैसे कुछ है वैसे ना। अरे कहाँ कुछ बाटे, वैसे मन कहत रहा खाए का आई गए। अच्छा, अच्छा। तो तोसे एक बात हम कहबे रहन, अब बहुत आर रस्तवा में सोचते आयन है, जरा परती अटके कि आज कहबे। अरे तो कहा मन संकोच वाली कोई जैसे बात हमें है। तो नीक लागत हो। नीक लागित है? हाँ। तो हम अपने हस्बैंड का भी नीक लागित है। हम तो उसे प्यार करित है। कौन वाला प्यार? हम तोरे लिए जान दे सकित है। अच्छा? हाँ, वही में प्यार करित है। इतना प्यार करत हो हमसे? हाँ, हमरे पास दौलत बहुत है। और अब तुसे पूरा स्थिति घर के बताए नाहीं रहा। हमरे पास मेहरारू रही। तब का भवा? मगर अब का बताई, सोच लीत है तो आँखी में आंसू आवत है। बिल्कुल नीर फूल तुहरन घत रही। हमरे घतन रही? हाँ, अब पहला डिलीवरी रहा। और लइ गएन अस्पताल में। हाँ। जैसे लड़कवा के मुड़िया निकरा, का बताई तुसे, उ दिन हाँ। एक्सपायर कइ गई। बड़ा दुख की बात है। जब से ऐसे यहार वहार कुकुरवन घत भटकित है। नाहीं, नाहीं, भटको ना, हम तोहरे ऊपर दया आवत है, इतना बीती है तोहरे ऊपर दुख, दुख। और पैसा, पैसा बैंक मैनेजर फोन करत है कि आओ कुछ पैसा खतवा में से निकाल ले जाओ। अब का करबो, तो मेहरा इतना वो पर पैसा है कि का बताई तुसे। तो वह कहेन हमको जियरा अगर पाई तोहर मना, हाँ, तो कुछ कार्यक्रम आगे बढ़ाई। ना तो बढ़ाओ ना कार्यक्रम आगे। हाँ। हाँ। वाह भाई, भरोसा रहा तुसे हम। आओ चली तो घान होइ जाए। कहाँ चली गए? घर हम गए देखे ना ही है, घर में तो ना। यह का करत ही? कुछ तो नहीं। हियाँ बहरवा निकर के काम बाटा दुनिया का, घर में घुस रही, न जानी का करत ही गर्मिया में यहाँ। तू कब आयो? अरे हम कब्बे ना आयन बाबू। तो ये घर में तो नहीं का कर रहे हो? कुछो नहीं, मैं भूसा तोहरे जौन धरे हो, हाँ, हाँ। मूस हल गए कुल सारे, पूरा एकदम माटी बनाए डारे थे, तो हम मूस के दवाई ले रहे हैं, धरे गए ना। बकचोद साले, नहीं का मारब झापड़ जोड़ता छले दे, मौत मारो, हो चूतिया बनाओ था सार। का भवा? तो सारे हमरे घरे का करे आइस रे? क्या बुलावा रहा तू करे? सर, आज बुलाई ना, कहीं ना कि ले आओ दवाइया तब ठीक। ए, ए, सुनो, ये का करे आए रे? अब हम ना जाने थे, चला आए, हमें का पता। तो सार कल जगह पन करे हमरे घरे आए, मारब झापड़ सार। का करे आइस रे? का करे आइस रे? हाँ? यही में ना करो भाई, तहार जीजा होई हम। जीजा ना हो सार, तू कसाई होत रहो, हरामी साले छिनरा। और तू हर मिनियन के साथे हुआ घर में बैठ के। अरे हम कुछ ना, ये नहीं बुला के लेके गए रहे हम। तो तू का करे घर में गई? अब इन्हीं बुला लेके क्या चली हुई सर, आज खुद फोन लगाए रही। हाँ। कि चलाओ नंदोई। रुक जाओ, हम पुलिस बुलाए थे, रुक जाओ सार तू। नहीं। रुक जाओ, अब बताए से दोनों जन का बहुरमत बनाई थे, रुक जाओ। नहीं, तो प्रधान का तो बुलाइबे कर सारे के यहाँ कम से कम। हेलो प्रधान, अरे तुम हमरे घर चलाओ, बहुत जरूरी काम है। हाँ ठीक है, आओ। सार तहार तो दहिया बिना तूरे मानम न। चलो तुहू तो बताई, दोनों जनी आओ। दिल लगनी, कहाँ है रे? एकर हरामिन के पता नाहीं रहा था, हियाँ मुर्गा लइके आए रहा, कहीं रहा कि लिहा आयो। अब पता नाहीं कहाँ गइन है। धई दिए ही, देखी पिछोरवा तो नाहीं ही। तोहार इतना बढ़िया सेटिंग होइ गए जाने मन ना, हाँ, हाँ। कि अब काव बताई, जितना पैसा कौड़ी काम हुआ है, 2-5 लाख रुपया ले लियो, सोना चांदी तो हम तुम्हें मुंह दे पाए। बहुत ज्यादा प्यार गए। तोहारी नाखून ना बड़ा नीक लागत है। अरे तोहरो नीक लागत है जाने मन, इहे मना कहत है कि चीर के सिनवा, हाँ, हाँ। और वही अंदरवा पेटवा में धई ली तुहैं। तो धई लियो ना। अच्छा, अब एक बात बताओ, मौसम बन गया हमारा। भाई साहब, सर, ये का करे रही रे, ये का करे रही बोल? और तहरा, तै का करे रही रे, गुलछर्रा उड़ावत है एकरे साथे? का करे रही बताओ, सारे बताओ। कुछ नहीं बाबू। चश्मा, चश्मा ऊपर कर, चश्मा ऊपर कर, पहले काली एक झांट। बताओ, ये सार कुछ ना करे रहे हो, कन्हो फात काहे धरे रही रे? सार तुहैं इतना दिन रखेन रिश्तेदार मान के आपन कि कुछ होइ जाए रिश्तेदार हमारे का दो ठो बढ़ जाए, और तू बकचोदी के जो हमरे मेहरा के साथे साले। ऐनो हरामजादा इनका कितना मन कहा थे रे तू? उतना। उतना हरामी का डर नाहीं लागा, डर नाहीं लागा। ना मारो बाबू। केकर, केकर रिश्तेदार हुआ सारे ते बोल, केकर रिश्तेदार ब्लड प्रेशर के। अरे सार, वो कुल इतना नीक तू नकटा कैसे रिश्तेदार बन गयो? और केकरे साथे ते आइस रहा हियाँ? बिलान दास के। बिलान दसो वहाँ उतना बढ़िया आदमी, जो साले लड़चट्टू, अगर उ जान पैसा रे तो का बीती रे ओकरे ऊपर, का बीती बताओ? हम मार दी थे। हरामजादी ते निकर, निकर अब तहार रात में खबर ली था। हे, हे हरामजादी, ऐसी आओ कहाँ चले थे? तहों, तोहों सार बताओ। चल अब हुएं लेके चली था, वहीं पुलिस आई, वहीं तोर बात हुई क्लियर। जौन सार तू यहाँ आई के बकचोदी कइ दी हमरे साथे। चल हरामी, चल, चल तोहूँ चल, चल। जा सार भाग के बतार दहिया गुड़िया के मारत मारत आज हम। प्रधनो न जानी कहाँ रही गवा। मानो कोनो गलत काम करे हम। अरे अब्बे पता चली अब्बे। ई का रे? भैया कहाँ नीचे बैठा है? देखा तो बुढ़ऊ, ये मेरे के करा जात है दामाद के तू ना जानते बप्पा। का बा? ये भुसैल वाले घर में हला रहे दोनों जने। तू सार बहुत बड़ा हरामी हो, हरदम तो हमें खेते ढकेले रहत हो। जा बप्पा खेत रखाओ, अब हम होइत घरे तो ई कुल गुल खिलपावत। तहार काम है साँड़ रखाओ, तू जाके साँड़ रखाओ, ज्यादा परपंच ना पेलो। हाँ सार, तब ये पकड़े तो बैठाए हो। और का करबो? जब तहिका हमें ना फैसला करे रहा इसी, तो का करे ऐसे जब भाग? ई बताओ, तू फैसला लायक कमवा कियो है? चिपिर फैसला चिपिर हम ना करबे। अब फैसला प्रधान करिहैं। ए, ई बैठा रहे, हम जैसे प्रधान का बुला लेके आई था। तोहरे का पहले यह कहे जा रहे हैं, जा भले लेके आओ। भड़वा सारे। सारे नहीं कहे, मेहरारू नहीं था पहिया सार, और बड़का बनत है मर्द। बप्पा हो, भुलाए जा बप्पा, कलपटिया, कलपटिया, पाँच भाई में प्रधान का बुला लेके आओ। जा सार, बुला लाओ। झगड़ा करो, हम जाए। रुका तो बताई, अब बड़े हुआ जाए वाले हो। आवत है प्रधान। अब दूध का दूध और पानी का पानी ऐलान हो जी, अब यहीं। आवत हो ये प्रधान, मैं बताई देता है। आओ सारे, आओ, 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 आओ। बैठ, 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 बैठ। ये का हो? अरे सारे का लिया हुआ इसे बिचो मार खा। अच्छा बिलान दास भाई बताओ, ई तू इतना बढ़िया, ब्लड प्रेशर भाई इतना बढ़िया, और ये सार गए हमरे घरे छिनई करिन हमरे मेहरारू साथे, बताओ। अब बबरे उन्हें कोटा मार बना जाबा। ये मेरे काम करे से सार हमरे ससुर के मांग ना कटाओ था। अब तू सार कौन बहुत नीक काम के हो बाटे? सार हमरे मेहरारू के भुसैले में हला रहा है। ये सारे दुई का दोनों मिला वैसे का यार? इतना बड़ा दोगला निकरो बिलान दास तू। अब तू ही सार कौन के दूध का धोआ हो? ना कटाई दियो हमार ससुराल हम अब दो झोंक थोबी मार मुँह मार छाला से साले ही। बताओ, ते तब से घरे नहीं गए का? कई दिन से बाबू? अरे भैया, अब चार रोज पाँच आज होई गवा। अतना बढ़िया मीठ मीठ बोले से हम पंचमी से घरे नहीं गवा। अरे सार कम हरामी हमरे मेहरारू सीटी मारा रहा सारी। तब भगाए ना हम। अब हमें पता नहीं रहा सार कहाँ थे, गवा तुहे करिया रहा हो। वो सार इतना हरामी है, बिना जान पहचान के अपने घर रख लिया था। पुलिस वाला के सारे गिरफ्तार करवा दियो तो। और सार तू को उम्र कैद का सजा करवाई हम, परेशान ना हो। अच्छा, तू का सारे भूसब लिपट ठीक लागत है रे? जब तहूँ ऐसे काम किया है, तब बकचोदी काहे करत है? अरे प्रधान का बुला रहे, मैं कहाँ रह गया? और वोट ले गए तो पहले पहुँचा रहा था। हाँ भैया, ब्लड प्रेशर खराब है। आ प्रधान, आ बैठो, आओ। बैठो प्रधान जी, बैठो। क्या बात है भाई? प्रधान जान लो, अब तो हो गवा, अब। हाँ, बात ये है कि वो, ये हुआ हमार जीजा। हाँ, हाँ। ये हमरे मेहरारू जनता हो। हाँ, हाँ। ये दो जने भुसैला में हला रहे। अब ये साला हुआ करी, वही जीजवा के सारे हाँ। ना प्रधान जी, हाँ? ये हुए वही के दुआस। देखो इनके दोनों मिले मुँहा देखो, पहले मिला। ये सार बिगड़ुआ यका लेके ही हमार अंट संट कर रहा हमार धर्म पत्नी हुए हरामी। हाँ। तो ये बताओ भैया, मारे तो ससुरी मौजक नाव दोनों जन का देखा था, मुँह बनाए बैठी ही। अब बताओ। प्रधान बताओ का करी हम? अपना मर जाए कि इनका सबका मार डारी? अब बहुत निकृष्ट काम किहिन है सब भाई। हम तो कहते अपन एक से जलसा धरे हैं। धरे हैं। महाराज। धरे हन भैया, लेकिन ओका सही टाइम पर इस्तेमाल किया जाए। हाँ। अच्छा प्रधान जी, प्रधान जौन करे उचित फैसला न्याय चाहिए, न्याय चाहिए हमका। हाँ। अब न्याय यह बाटे कि कुल मिलाए के अबहीं तू ही सब जानत हो हर बात। हाँ। दूसर केहू तो जानत नहीं है। हाँ। हाँ। तो ये कुछ करो ये हाँ। कि अपन इज्जत घर ही में रहे दो, बाहर केहू न जाने अब ओका तो हमरो चाहिए। हाँ, ठीक है? हाँ जी, ये ठीक है परी। और कुल मिला के हाँ सार, तोहका तो ठीक है, पर तोहरे घर का बात हो तो चिंता। सुनो, इनका सारन का दियो भगाए, आइंदा से कब्बो मोहारे किनारे कहीं जइहें तो मारो लाठी उठाए जुड़ते। मोहारे तो ऐसे चौराहा मिल गए तो घूक के दिया जाए सारन का मार। तो इनके कौन हाल करी था रस्तों में? नाहीं प्रधान जी, हम एक बात से संतोष हो। का? ये मारे इनका एक झापड़, वो मारे उनका एक झापड़ हमरे सामने। हाँ। अब ये सारे दोनों मिले बेइज्जत हुए हैं। हाँ, जब मेहरारू खातिर मार हम एमे ना खेल खेला भैया। नहीं। माना भी बात। सारे करके चटहर दिया बाबा। अरे रुको। हाँ, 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 हाँ। हम ना रोकब, हम ना रोकब। पेल मार डालबो सारे तो हम ना रोकब। तो सार लोग इनके हाथ से मार खाए लो कि तो हमसे जूता से मार खाओ। अब कि तो सारे दोनों मिले तोरे आपस में युद्ध लड़ जाओ। तो एक काम करो, तो इनका झापड़ मारो खींच के, वो तुहका मारे। यह कह लियो। नाही, हमरे लोग मार लिया जाए। पहले अरे बाप रे। तो मार, मार, तो मार। भाई दियो भाई, हम रोकब ना हराम। मारे पीटे कोनो फायदा नहीं। गोबरे, प्रधान जी, यही सही रहे, ई सारू नहीं बुलाए लेके आए रहा। हाँ। तो दोनों मिला आप सेम मार ले, ठीक रही। वो कहीं कहीं मारे के साथ तोहरे कहे ना आई तो ई ना हाल हुआ, तो कहा कि तोहरे कहे आए ना तब ई हाल हुआ। प्रधान जी, हमार गलती तनको ना है। हम पहले दिन जात रहे तो हमें रोक लिहिन और जाए ना दे रहे दोनों परानी। अच्छा, अच्छा। कहिन कि तू रुको, हमारे घर यही कहे होई। जाए ना दे रहे सारी, हम ये सोच के तो हमारे घर गलती है बे? अच्छा, तो कुल मिला गलतियाँ होई इनके। कुल मिला गलतियाँ करबे की हो ना। और तू का करे आयो? ई करम करे के चाही तू है? अब तो सारे घर बच्चे सुनगावत रहे हो। चुप रहा, जब दू जने बतवाए तो ना बीच में बोलो। हाँ, ठीक है, बतवा। बहुत ठीक है। तब और का? तब साले का है अंच पंच के हो? हमें तो झूठा ऑब्जेक्शन लगाए दीनी भाई। हरामी साले, तोहरे गलती पूरा है, तू ही लेके आ रहा ना, हमारे इतना ही बेइज्जत हुआ है। हम झापड़ वापड़ ना ही खेल पाई, चाहे जोन। ये जरा का तो मोहम्मद मारी लटाई अब बोलो। प्रधान जी, एक काम करो, वो अपन बंदूकिया मत दे दो, हम उड़ाई दी। हाँ। हाँ, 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 यह ठीक है। आओ, आओ, घरा दे दे। मार दियो। ना, दोनों का मारब भाई। नहीं, हमें ना मारो। हम तू का मारब, ई उनका मारे। अरे, घरा आओ, दे दे। हाँ। और खेत खेत मारो सारे का, जब ना जाए। अच्छा, ठीक है, तो होइगा फैसला, चली? हाँ, फैसला होइगा, जाओ, भागो। बात सुन लियो, अब मौजम दिखाई ना पड़े। हाँ। आज के बाद में भले तू सार हमार जीजा हो, हमरे घरे अगर जिंदगी में आस पड़ोस में गाँव के किनारे कहूँ दिखाई पड़े, तो मौजम न दिखाई पड़े, मौजम। अब ई? वो ना देखाई, तो होबे ना करे, ये देखाएगा तो और पिए लेबे का उछिंदे हो जाई। नहीं, वो ना देखाई। पानी का मारा कोड़ा से अब देखियो। तुम्हारे दोनों जने घरे चाहे जौन करो, ओसे नाहीं मतलब है। ओसे नाहीं मतलब, अब ऐसे निकल लियो चुपचाप से, और ऐसे इलाका में ढुके ना साले। चलो, चलो जाओ। अब यही लागे भट्ठा जाई था, कोड़ा लेके आई था, जो कुल खैंचड़ा चलावत है। अब देखो तहार कौन हाल करे। जाओ, जाओ, भागो, मौजा करो, निकल, निकल, निकल। राजू। अच्छा, टाइम पर तब फिर आए सरहज। आ सार, आ बस वही लागे कनकटिया ही आओ। ए, ब्लड प्रेशर भाई, हाँ? जाए कुछ सेवा पानी इन्हों कइ दी, लबलबा वो करो, हम जूता पहरे हैं भैया। चलो, हम जाए। अरे, तब जाए तो। हाँ, प्रधान जी, चलो।